बड़की दीदी, खनवा में का बनाए ली? बताई दियो तब खेतवा क जाओ, जाई बनाए बनाए ली। ई बताओ ललका, ई खनवा के घरा के सारा जिम्मेदारी हमरन तोहरन ऊपर छोपा है, और कोई के नाई है? आज 2.5-3 महीना होइगा छोटका के बियाहे आई ही डोली में से उतरे, अभी उनके शादी के भूत नाई उतरा है, अभी वही नाई आवत ही किचन में खाना पानी बनावे, तुहिन बनावा करबो 12 मास। बूढ़ा तो उन्हें कहिहैं नाई कि जाओ चूल्हा छुई लियो, बनाए लियो। उनका छोटकी पतोहिया हुए भाई, दान दहेज लेके आई ही, तो वही काहे कहे जइहैं? अब ये हमें सबके नाव लिखा है कि रोजे रोज हमें सबे खाना पानी, चौका बर्तन, गोबर पानी, खेती पाती सब हमरे सभे करी, हैं? कुछ ना खाना वाना बनावे जाओ। अरे बड़की जिज्जी, तब मने ना बनेबे खाना पानी तो सभे काव खइहैं पीहैं? अरे कौनो तोहरे नाव लिखा है ललका कि तुहिन खाना बनाओ तो खाना बन पाई, ने ना बन पाई, कोई घर के मने ना खइहैं, छोटका खाना बनइहैं। छोटका अतना दिन होई गा, 2.5-3 महीना शादी भे डोली से उतरे, तो मैं कई दिन खाना ना बनइहैं, कई दिन उन्हें बनाए बनाए खवावा करबो? हमरे सभे तो संझा क उतरेन सुबेरन बूढ़ा चूल्हा छुआए दिहिन, कहिन कि खाना बनाओ। अपने छोटकी पतोहिया के नाय कह पावत ही। ये बूढ़ा बड़ी शिकारी ही, सोचत ही कि हमार दोनों पतोहिया करें, गरीबे घर के आई ही तो नौकराइन चकराइन बनी रहें, और उनके अमीरे घर के पतोहिया आई ही तब कुछ न करें, लेकिन ऐसा नाय हो सकत है। जी, तब का करबो? जब वही नाय कुछ करत ही छोटका, तब हम का करी? अब हमिन के सबका तो कुल कमाई करे के पड़ी। ये तो बूढ़ा नाय उन्हें कहत ही, नाय करावत ही कौनो काम, तब हम सबे कैसे कहा जाए? हम सबे तो जेठानी हुआ उनके, जे सुनी ते कही जेठनिये काम हुआवत ही। अरे बूढ़ा कहती कि कमवा कर लियो, तो हमहू से बतावा जात कि हाँ एका कमवा एस मेर करो, लेकिन बूढ़ा कहते ही नाय ही, तब का करबो? अरे ललका, छोटका कहिया गोहराओ, हम उन्हें बताए थे खाना बनावे कहिया, बनइहैं कैसे ना? आज चलो उन्हीं खाना बनइहैं। अब ऐसन है, चलो हम बताए दी, कुल खाना बनाए डरिहैं, अब हमरे सबे चलो खेते भाग चला जाए, टहरे घूमे, देखी आज ये कितना गुणदार ही, कितना ये खाना पानी बनाए लेत ही। इनके बूढ़ा बड़ी इनके बखान करत है कि हमार पतोहिया बड़ी गुणदार ही। अब बूढ़ा के ठेन बैठे ही ना दिहो, नहीं तो बूढ़े जइहैं बना डरिहैं। बूढ़ा कहिया पठाई दियो दूसरे घरे, कहूँ डलाई दियो, ताकि अकेले घरे रहे, अकेले सब बनावे, देखी कितना करता काजी ही। ये बड़ी वो बनी ही ना, बेडपा पर से नाय उतरत ही। इनके शादी के भूत अभी नाय उतरा है, इनके शादी के भूत हम उतार के तब छोड़ब, हमें का जानिन ही। गोहरा छोटका कहिया तो हम बताई। आज भिए दिहन है दाल, चलें छोटका दाल पीस के बढ़िया से दही बड़ा बनावे और पनीर के सब्जी बनावे, पूड़ी बनावे, पुलाव बनावे, पापड़ बनावे और खीर बनावे। आज इतना सामान उन्हें अकेले बनावे है, कोई उनके किनारे लागी ना। देखिए काव काव बनाए लेत ही, काव नहीं बनाए पावत ही। बड़ी अमीर घर से आई ही। बूढ़ा हमें सबका हमेशा कहिहैं, दलिद्दर घर से आए हो, दलिद्दर घर से आए हो। अब अमीरवा घर से पतोह लेके आए, देखिन के पतोहिया कितना करती काजी ही। आज तो उनके हम परीक्षा लेके तब छोड़ब। तब छोटका कहिया गोहराई बड़की जिज्जी, बताई दियो अपन जौन जौन बनावे के होई तौन तौन। हाँ, गोहराओ छोटका कहिया, हम बताई देई। अरे छोटका, ए छोटका, छोटका, अरे ए छोटका, अरे हियाँ आओ अंगनवा में से, बड़की जिज्जी गोहरावत ही, हियाँ आओ। का हुए बड़की जिज्जी, का करे गोहरावत हो? ई कही थे छोटका, वो दाल भिए दिहने उड़द के पीस डारो, और दही बड़ा बनाए डारो, और पनीर मटर के सब्जी बनाए डारो, पूड़ी बनाए डारो, पुलाव और पापड़ तल डारो, सब बनाए के रेडी करो। हम सब जाई थन खेते, खेते जाए जरूरी है। तो बताओ बनाए पैबो कि नाय बनाए पैबो? अरे बहिनी दादा, अरे हमरे तो कुछ बनवही के नहीं आवत है। अब का करी, अब तो जेठानी के सामने हमार नाक कट जाई। का भाई छोटका, काहे मुँहा बाए खड़ी होई गयू? नाही दीदी, बनाई लेबे खाना। जाओ खेते सब हम बनाई लेबे। का का बनावे के बताई दे फिर से। अरे दाल भिए दिहने उड़द के, दाल पीस डारेउ, दही बड़ा बना डारेउ, और मटर पनीर के सब्जी बना डारेउ, पुलाव बना डारेउ, पूड़ी और पापड़ तल डारेउ। ठीक है, तोरे सबके नैहरे तो खावे पिए जात हो, अमीर घर के बिटिया हो, तो ई सब तो बनाई लेबो। और मीठ में कुछ बनाई लिहो, जैसे खीर या हलवा कुछ बनाई लिहो, ऐसे कि भी तू रसोई छुयो नाई है, पहला रसोई तोहार है, तो कुछ मीठो में बनाई लिहो, तोहार रसोई छुई जाई अपन। और अपन खाना पानी बनाओ। हमें सबे बहिरवासु मनई हन, खेती पाती करीत हन। तो अब 2, 2.5, 3 महीना तुहें होई गवा शादी भये, तो अब करो अपन घर के काम धंधा, हम सब बाहरे के काम धंधा करी। ठीक है बड़की जिज्जी, बनाई लेबे, जाओ खेते। अरे छोटका, ना बनाए पाओ तो बताओ, जो कौनो संकोच होए तो। नहीं दीदी, हम बनाई लेबे, जाओ। चली रे मझली, चली। और चली हमें सब खेते बनावे दे अपन। और चलो उन्हें बूढ़ा के यहाँ पहले पठाई। जाओ छोटका, जल्दी जाओ, जल्दी जाओ, बनाओ ऐसे कि हमरे सभे बूढ़ा हमार सौकेरवे दिन बराबर खाए लागत ही। अब हमरे सभे उजियर में खाइत हन, लाइट चला जात है तो अंधियर होइ जात है, तो यही पाए सौकेरे बनाए डारो। सौकेरे हमरे सबके खाए का आदत है, सौकेरे 7-8 बजे खाए पी के हम सब लेट बैठ जात हन, आधी रात के नाई खाइत पीत हन शहर घतन। हम सब देहात के मनई हुए, जनते ही हो, तो सौकेरवे खाइत पीत है। तब जाओ बनाए डारो, यही जून से इंतजाम करे लागो, इंतजाम कई के आपन और सौकेरे बनाए डारो। अब का करी, खेतवा हमें सबका जाए के है, नहीं तो थोड़ा बहुत काम धंधा हमहू सबे कराई लेतन, लेकिन हमें सबका खेते जाए के है, तब आज तुहें अकेले ही करे के है, जाओ बनाए डारो। अरे बहिनी दादा, हम तो जाने न हमार जेठानी बड़ी नीक ही, खाना पानी बनाए लिया है रोज। 2 महीना से तो खूब आराम किहन। अरे बहिनी दादा, हमार जेठानी तो टेढ़ी बीछी ही। अरे दादा, खेते जात ही, कुल बताए जात ही, ये का बनाए डारो, वो का बनाए डारो। हम तो कब्बो बनैबे नाई किहन। और नैहरे में हमार मम्मी बनावत रही, हमार भाभी बनावत रही, हम कब्बो रसोई में गबे नाई किहन, कौन चीज कहाँ बनावा जात है। अरे बहिनी, अब हम कैसे बनाई? हमें तो खाली मैगी बनावे का आवत है कि तो मैक्रोनी। अब यका कुल तो हम जनते ना हन कैसे बनावा जात है। अरे और तो और है, हम दाल चाउर नाई बनाए पाए हन, तो बहिनी हम दही बड़ा एका कुल कैसे बनाए पेबे? जानी ना पेबे कौन मेर के बनाई। अब बहिनी का करी, हम तो बड़े अड़गम में बाझन। अरे आज कुल पतोहिए कहाँ गई, एक्कौ नाई देखात ही। चूल्हा उल्हा वैसे परा है, के जानी कुल कहाँ गई, एक्कौ नाई देखात ही। आज कुल कहाँ चली गई, आज खाना पानी ना बनी? अम्मा हो, अरे हमरे सभे जाइत हन खेते, हमहू मझली जाई दिया खियाई। अरे गोहुआ कहूँ लीलगाह बहल्ला ना चरत हुए, अपाई ते मुठा बेथुआ खोट लाई, लाही पाता खोट लाई, साग वाग बनाए डारी। रोजे रोजे दाल सब्जी बनत है, नीक नाई लागत है, तो तनी साग वाग बन जाई तो नीक लागी। हाँ। अरे तो दोनों जनी कहाँ जात ही? एक जनी जाओ दिया खियाओ खेते, साग पात खोट लाओ, एक जनी हियाँ खाना पानी बनाए डारो। अरे दोनों जनी खेतवा में चली जाबो तो हियाँ खाना पानी के बनाई? ई बताओ बूढ़ा, हमरे सबके कौनो नाव लिखा है कि रोजे खाना पानी चौका बर्तन करी? और तोहार छोटकी पतोहिया ना करे कुछु? 3 महीना होई गए बियाह का आई ही, डोली पर से उतरी, अभी भूत नहीं उतरा है बियाह के। आय? बताओ, हमरे सब खाना पानी बने, अपने पतोहिया से ना बनवाइबो? तुहें तो कुछ बिलगाते नहीं है। अरे हमें सबका तो दलिद्दरे घर से लाए हो, तो तुरंते जैसे डोली सवारी तुरंते कह दी, "ले काम धंधा करो।" और उन्हें अमीरे घर से लेके आई हो, तो 3 महीना होई के नाई काम करे कहत हो। अभी वही बेडवा पर से नाई उतरत ही कि एक गिलास चाय लेके पी लिए। कोई उनके नौकर खाया है का कि उनके महतारी बाप कहाँ पठाई नहीं है, करा करो सबे। हम ना कह कह दिया बजाओ। और तोरे पर तोहे बताए आए हैं सब काम। दाल भी आए हैं, हम कहने कि दही बड़ा बनाए डारो। और मटर पनीर के सब्जी, पुलाव, पूरी और पापड़ बताए आने कि बनाओ, हमरे सबे जाइथन खेते। ऐसन है बूढ़ा, तुहें राम खेलावन बलाइन ही, जाओ चली जाओ उनके खिया कोहड़ा ले आओ, कोहड़ा दिए कहिन ही। अरे राम खेलावन दुलहिन तो हमें मिली रही सुबेरवा, लेकिन हमसे नाई कहिन कि कोहड़ा लेके जाओ, तुमसे कब कोहड़ा लिए कह दीन? अरे उनके ना याद रहा होई सुबेरवा, हमसे कल ही कहिन ना, खेतवा में गए ना घास काटे तो हमसे कहे ना कि हमरे कोहड़ा बहुत छपरवा फरा है, अपने बूढ़ा पठाई दी हो, इहे ले जइहें और जाओ ले आओ कोहड़वा, नहीं तो कोई दूसर ले जाई तो फिर मिलबो ना करी। ले आओ तो बढ़िया से मसाला पीस के चुटकारे सब्जी बनइबे, सब्जी भात रोटी तब खावा जाए। जाओ जल्दी से, नहीं हमें सब जाए खेते और तार पतोहिया खाना बनावे जात ही, जाओ। हाँ तब और का, कौन हमें सबका जरूरी है कि रोजन हमें सबे खाना पानी बनाई, तार पतोह ना बनावे? आ तार पतोह खाना बनाई, आज खाए अपने पतोह के बनावे, हम सब जाए खेते। चलो बड़की जीजी, चलो देर ना करो, और जाओ बूढ़ा जल्दी जाओ, कोहड़ा लेके आओ, हमें सब्जी बनावे गई है। जाइथन, जाओ तोरे सबे खेते, जाइथन कोहड़वा लिहा आइथन राम खेलावन खिया से। राम खेलावन के केतना कोहड़ा फरा है जी, एक कहीं नहीं दादा, उनके अपने अपने घारी भर परिवार है, केतना वही बांटत ही। अरे तोहरे के तन चुनही सुमकटहीन ही, जौन जगह रहता सबे देत है, तोहरे के तन सुमकटहीन आए रहत ही कि आगे के पीछे कइ लेत ही। अब मजा आवा। अब गई बूढ़ा अपन राम खेलावन खिया कोहड़ा मांगे। अब राम खेलावन के दुलहिन पकड़ के बैठाई लेवे, कहीं जनते ही चाहे जे जाते तो 1 घंटा बतुआत ही। अब बूढ़ा 1 घंटा बतुअइहैं आपन। अब हमें सबे चलो भाग चलो खेते। और छोटका आपन बनइहैं, आज देखिए का उनके बनावे सहुरवा है, का नाय बनावे सहुरवा है। खाली वह लाली लिपस्टिक पोत के बेड पर बैठी रहे, क्रीम पाउडर लगाए, कौनो काम नाय करत ही। आज देखिए कैसे कुल खाना पानी बनाई लेत ही कि नाय। काव काव ये सीख के आई ही नैहरवा मइहाँ, बड़े घर के बिटिया हुए, कहती हमरे ई बनत है, हमरे ऊ बनत है, लाखों पर दिया जलत है। तब आज इनके देखी त कैसे बनावत ही आज ये। एक पाया दाल वाल भी आए हैं। चलो हमरे सब भाग चलो मझिला खेते। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, आजिन तो पता लाग जाई इन्हें। अरे बहिनी, हम कवन मेर बनाई, हमरे तो कुछ बनवही के नाई आवत है, हम का करी? नैहर में तो कब्बो कौनो चीज बनाए नाई रहा, हमार मम्मी बनावे कि तो हमार भाभी बनावे। अरे हम चाहवे नाई हाली बनावत रहन, खाली वही मैगी मैक्रोनी बनाई खाए लेत रहन जब मन कहत रहा तब। अब हम दालो चाउर नाई बनाए हैं बहिनी, का करी, कवन मेर बनाई? अब हमें बड़ी परेशानी भवा, हमार मम्मी कहत रही सीख लियो, ससुरे जाबो तो काम दे, आज हम कुछो नाई सीखे हन। और सभे बड़की जिज्जी सभे छोड़ के भाग गई, हम कवन मेर बनाई? बड़ी परेशानी, आज तो हमार नाक कट जाई। केहसे पूछी, कोई हइयो नाई कि कौन मेर बनाई। अब हम का करी, दाल भियई गई ही, कवन मेर पीसी बका, कवन मेर का करी, हम कुछ जनते नाई हन। अरे दुलहिन, काहे रुआवत हिउ? अरे हम जानित हन कि तुहें आज सभे परीक्षा लियत ही, तहार दोनों जेठनिये आज तहार परीक्षा लियत ही, कुल बताए गई ही खाना पानी बनावे कई हैं। हाँ अम्मा, हमें सबे बताए गई ही, बनाए गई हैं। का करी, जाई थन मजे मजे कुछ बनाई बा और का करी। अरे बच्चा, तू परेशान ना हुआ, हम तोहरे साथे हन ना, हम तोहार सास हुए। अरे सब सास एक समान नाई हुअत ही, हम अपने बिटिया कतन तुहें जानित हन। हमहू तीन ठो बिटिया पैदा के नाने घरे पठायन है, तो हम सास घत नाई हुई, तुम्हें महतारी घत जाने, हम तुहें बिटिया घत जानित हन। अब ला हम सब खाना बनाए देबे, तू खाना बनाए नाई जानत हिउ, तू ऐसी बैठा, हम सब खाना बनाए देबे, तू देखा करो। अब जैसे तोहार जेठानी लोग अइहैं, तैसे परस दिहो खाना, उन्हीं के साथे हमरो परस दिहो खाना। और सबसे बराबर पूछ लिहो, जैसे हम बनाए थे वैसे देखा करो, जैसे पूछिहैं कि कैसे कैसे बनाई है, वैसे वैसे बताए दिहो, ठीक है? और तू चिंता ना करो, लाओ हम खाना बनाए के हाली हाली और धरे दी थन। फुरै अम्मा, तू बनाई लेबो अम्मा। अरे केतना नीक सास हम पाई गन, हमार केतना नीक किस्मत है। अगर ऐसे सबसे सास मिल जाए तो बिटिया विदाई सामने रोइबे ना करे। बताओ, इतना नीक हमार सास मिल गई, महतारी से भी बढ़ के ज्यादा मानत ही हमें। यही मेर के अपने सास घतन सबके सास मिले तो कोई बिटिया ना रोए। तू चिंता ना करो दुलहिन, ऐसे बैठो ला, हम सब बनाए देते, देखा करो। जैसे जैसे हम बनाए थे वैसे वैसे सब पूछिहैं तो बताए दिहो, ठीक है? कुल खाना पानी बनाए के धइ दिहन है, अब हम जाई भाग जाई ने, कुल मिलावते हुइहैं, तो अब शक हो जाई कि बूढ़ा बताए नहीं, अपन बताई दियो कि हम सब बनायन है। ठीक है अम्मा, ठीक है। अरे छोटका, खाना वाना बन गए? लाओ परसो, लाओ खाई। हाँ जिज्जी बैठो, खाना बन गवा, लाओ परसे थन, लियो सभे खाओ। अरे ठैना के खाए, चलो हमें भीतरी घरम दे दो खाए ली। सबका नहीं तो सभे नजरिया उजरिया दिए हैं, कहिहैं कि इनके काव काव बना है। चलो घर में परसो, चलो सभे खावा जाए। अब अम्मा भी ना आए, उन्हों परसी दे, उन्हों खाए लिए। के जानी कहाँ गई बूढ़ा, भी ना आई, गोहराई दे सभे परसी दी, सभे खाए ले, चलो घरम बैठ के। लाओ दुलहिन, लाओ खाई, बड़ा भूख लाग है। अरे अम्मा, तू यही रस्ता में खाए लगबो, चलो वहाँ घर में खावा जाए। यहाँ कुल मर्दे ऐसी आवत जात हैं, जानत ही अभी हमार घर दुआर नाई बना है, खुले आम परा है, तब ऐसे दुआर अब खाबो, चलो घर में खावा जाए। हाँ दुलहिनिया, चलो खावा जाए।